बढ़िया बियान भैंस, 3 लीटर टाइम का दूध, तोरे किहाँ बांध जाब, तू हमका 10,000 रुपया दे दू, 40,000। ओ तो तोरा बेईमान के। दलाल है, हाँ, हाँ, हाँ। और दे दिया। हैं? ए, लागे आवा दे। का तोका हम खवाई? खवा खवा तो देख ले तोका हम। मारू एकदम निराश कर दू तू हमका। सोचे रहे दूध मठा मिले। का भा भैया? का भा, डॉक्टर बुलवाए रहे माई। हाँ। हाँ। का? तब का? डॉक्टर चेक करेन। हाँ। खाली है। खाली है? हाँ, और का? अरे, 3 महीना क धनान कहे रहेन। अच्छा, 7 महीना होइ गए लखत लखत, अब खाली बा। हाँ, अम्मा डॉक्टर बुलाए रही ही। हमहू सोचे रहे दूध मठा मिले खाए क्या? हाँ। हाँ, एकदम निराश कर दीहीं। उहै सुखैया व्यापारिया देहे से। हाँ, हाँ, याद है, याद है हमका। याद है ना? हाँ। चला ओकरे लगे हम उनसे बात करी थे। हाँ, चला। हाँ। भाई बताई। चला। दई देहन जौन अटे की हम सबे। चला माई जौन अटे। चल। सब तोहरे सब कमी है। का बाबा, हमार कौन कमी है? कैसे भैंसिया तू खरीदे है? कैसे का खरीदे है? गए रही माई। माई गए रही है, नहीं तो कार खाली ले गए रही है। खाली का इतनी रुपया लगा, एकदम जो कहत रहे कि निचकान भैंस ले, कहू नहीं कोरावत क्या है? आज कोरावत कैसे देहे रहा, हम जात ही ओकरे हियाँ माई काकी के पेटे बैठी यहाँ। हाँ भाई, वो पैसा लौटाए रहा है। लौटाई है, कैसे न फूंक देब उनकर घर हम। एक तो है ये यहाँ पे, हाँ। पैसा लौटा देंगे। गई है कैसे ना? तो ओकर सब जब जानकारी ना रहता है तो हमसे पूछ लेके रहन ना। अरे इनका हम कहत रहे कि कोरावत ना, कहीं नहीं कोरावत क्या है। अपने मन करे यहाँ, चला भोगा। जा कि ना, तो पता ना चल कौनो चीज का। जा, जा, जहाँ मन का, हम तो पता ना जात। चला। चला। हाँ, सबके यही तरह आदत रहे, हम दूध माठा बिना तरस जाबे। बैठा माई। का रे बाबा जी रे, गीत परी ने। अरे चल। बैठल बताई, दूध तो हइयो है घर उनके। का माई? हाँ? का भरोसा है वापस कइले भैंसिया? अरे देखा, उ व्यापारी आवा ही बामन हाथ बताए। माई, हे, ये घर है, वो हमका लागत आटे। हाँ, ये घर है आटे। कसो सुखैया आए? कहाँ गए नहीं सब? कहाँ जानी, कहाँ चला गए? रुको माई, देखी तो। आवा। गोहरावा। ए, वाह, पहुना है माई को लियो मा। आओ, चली तो। चला। कसो सुखई? ए! अरे उठबे कि सोते रहबे? क्या की? कहो। का हाल है? हाल चाल सब ठीक है, ई बताओ कौन भैंस दे आ यार, अबे तक बच्चा ना करी दिया, 3 महीना होइए कोरावत। घरा कहाँ है घरा? घरा है चौबेपुरा में। तोहार बाप जौन अटे 3 महीना कोरावत के हमका भैंस दे रहन है। हाँ। 6 महीना बीत गया, 6 3 9 महीना हो गया, अबे तक थने नहीं करी। वो बच्चा नहीं, हमरे अम्मा डॉक्टर बुलवाई और चेकअप कराई ना, तो खाली? खाली है। खवावत वावत रहे ना? अरे ओए, का ना खवाई तो बच्चवा निसर के भाग जाता है। का का खवावत है यार ओका? भूसा, चरी, दाना और का खवाई जाए? 4 बिस्सा बरसीन चुगई रही थी हमारा पूरा। चना वना खवावत रहे कि ना? चना खवाई तो भैंस रुकत ही नहीं तो नहीं रुकती। कहाँ का व्यापारी है? यार, दूसर भैंस दीन के रही तोहका सब। कहाँ से घोड़ा हो गया है का ऊ? घोड़ा आटा चना खियाई ओका? का कतौ लिखा चना खियाए कथी? खात हो चना। अच्छा, तू अपन बाप बतावा कहाँ है, जो तू ना जानते तो। बुलाओ बाबू को अपने। अपने बाबू बुला। इनका हम भीषण दाएं रोके है कि सब काम बंद कर दे, आवा गाय वाले में, लेकिन इनका क्या बतावा। यह बहुत यार ढट्ट पाली है भाई। तनी मोबाइल दे यार, हमारा चार्जिंग ना है। अरे मुँहे से गोहरावा कांगड़ और में यहाँ का? गाँव ये इधर ये हमका ढट्ठे यहाँ इधर, गाँव ये तो ढट्ठा गाँव ये फिर बुलावा। हमार पैसा, हमार खोराकी लौटा के दें, और ना तो आज इनका हम रहे न देब। थाना पुलिस सब हो जाए। हेलो बाबू, अरे क्यों भैंस दे रहा है? हाँ, यहाँ बिगड़त यहाँ हमका। अच्छा, इनके की, हाँ, आवा जल्दी, गौनन को, हाँ, आवा। ठीक, ठीक। आवा तो, हाँ। एक चीज तो है माने के पड़े, दूधे का आस लगाए बैठा है, 8-9 महीने बीत गए, लेकिन दूध तक अबे तक ना मिला खाए के। बुलावा यार, कहाँ रह गए यार? अरे यार, इतना समय ना है रुके, तू जा का खड़ा था। रुपया देहे है, कैसे चली जाब? हाँ। रात दिन बीत जाए। भैंस देहे हाँ, हाँ, भैंस देहे हाँ, अपन भैंस ले, हमारे रुपया दे। बुलावा बस। वहावा तहाँ का बुलावा, हाँ, तू गए। बुलाई क्या की? तोहर पैलगी ओढ़ी की डसाई। का करी तोहर पैलगी? काहे नाराज होत यह? का बात यह बताऊ आखिर? तू अंता कतौ ठगते, हमका ठग ले है। अरे भागा जिन, का बात यह बताऊबू? 3 महीना कोराउत का की देहा? पड़ीवा ना? हाँ। आए त आए, रही है वो 3 महीना गाभिन। 6 महीना हमारा हुआ, 9 महीना। डॉक्टर बोलाए, चेक कराए, खाली निसर गए। ये सब चना उना खवाउता ना रहनो का। चना खवाए रुका थी, जो कोरावत हो तो बच्चों निसर के भाग जाता है। हाँ, जमुनापारी भाई। जमुनापारी भाई, पारी हमका चुप रहो तै बिना मतलब को बोला जिन के एक मार तो का हम 50 दाएं कहे। तो का कह दिन दिमाग जिन खराब क्या हम आए का जान ले फालतू बात जिन क्या। यार इनका हम 20 दाएं कहे गाय भैंसी के काम जिन लगाए हमरे साथे होते वही भैंसी। जा तो का कहे कि तू भैंस बेचा कर गाय भाई चक्कर में जिन पागल बिना मतलब के कहानी का। अरे का समझाऊ कुछ? हाँ, हाँ, भैंसी के पीछे यार, इनका हम कहता कहे हो जावा। फालतू दिमाग खराब के बा। ए चाचा, ई दलाली तो आए ना चले। ना चले कि बाप बेटा लड़ जाए। गाय करी के वायन गाय वाले कब हो घरे? त तू हियां गाँव देश में देते ना, लइ जा, लइ जा, कतौ जुबेरगंज बेचबा, कतौ हुआं लइ जा। गाँव में जिन दे है तो वहाँ पता ना खाली है, कोई से ना आई गया यहाँ। अरे भैंस बान्ही है, खवाई है। ओका उठाए लावा, पैसा हमार पैसा दे दे, ओका ले आवा। अगर हम दूसर भैंस ले होई त आज हम दूध मठा ले ले यार, तू दूसर भैंस ले ले, हम कहाँ रोकत हई जिन ले। हाँ, तो हमार पैसा दे, तू अपन भैंस ले आवा। हाँ, पैसा दे। पैसा काकी तोसी बताई, तू विश्वास मान ले, सुन ले बात, सुन ले, नाराज। सुनाव ना हम। हाँ, सुना। अरे चला कहाँ सुनावे? नाराज जिन हुआ, माई। हमें सब देखा। देखा, फुसलावा जिन चाचा ढेर के, दलाली हमका जिन करा। बिल्कुल दलाली नहीं हमका पसंद होता है। एक हाथे हमार पैसा दे, चलो लाओ, लेकिन पैसा जानता है। नहीं तो हम पानी पिए हराम कर दे। हमारा खून पसीना, हमारा बेटवा कमाता है, मुड़े पसीना गोड़े के आवत है। तो कमाई एक काम करा हो, चलो वाली भैंस इनका हाँक लेवा। और का? उ दे दी अपन ई का बोलते हैं, यही बकरिया। अरे यार, चुप रहा, पागल भा का? साल भर में दूधा बच्चा कर दो, का देबे? दिमाग खराब है। ए हे, सुना पहिले, हमका सिखावा जिन। धरती खरीद ले ते अचल धा नहीं, भैंस बांध ले, हाथी बांध ले, जेकर चार ठे बेटवा हाँ, तू सोना ना आटाए। जाने, हम गदही बांध ले, छेड़ी बांध ले। नाराज जिन हुआ माई, नाराज जिन हुआ माई, नाराज जिन हुआ माई। हमरे उतना ही समझा। अरे गुस्सा है ना आप। गुस्सा वाली बात करता है। सुन ला, सुन ला, सुन ला बात। हाथी बांध के हम गदही पे बैठे। अरे बतिया सुनबू, तू तो चिल्लाए लागत है, एक मार तू तो है आदत क्या? हम कुछ ना जानी। आपके उठा भी ना कहा था, साल भर में दुई बच्चा करा। बाबू के चक्कर में हमरे जिन परा। साल भर में 10 बच्चा करे, हम नहीं चाही तो का, हम भैंस चाही। तो का सबसे ज्यादा मानित तो मानित है, बात खत्म। ये है या माने? तब त कहत है बाबू तो हमरे मना करता है, बोकरी जिंदा दुई बच्चा करा। हाँ, ये मान मान के जो ना छुआ दे, बताओ यार, सब बात छोड़ा, देखा हम हमार पतोह बिगड़े, हमार बेटवा बिगड़े, हमार नात बिगड़े, तू मलकिन भय रहा, तू भैंस सुन ला। बात सुन ले पहिले, बात सुनबू कि ना, तू सबे मार कहा, सुना, कहा। ये हो, हाँ, हम कहत है बतिया, हमार सुनबे यार, हमार तू बहुत पुरान जोन था, हमरे किए, तोरे किए का जनी कितनी भैंस हम लाए, का जनी कितनी भैंस दे आई। हाँ भैया, मुन्ना, बेटवा, जाना भैया, चलो उ भैंस हाँक लावा जाए, आए, और ओकर बाद इनका हम दूसर भैंस देब, कोरावत देब तो का। फिर मैं करबे? अरे यार, कोरावत देब नहीं, दूहत लइया गारा दूध। चली, 6 महीने फिर हम खवाई। जिन, तोका बियान दे देई। हाँ, बियान दे, ज्यादा ठीक रहे। तू रुक जा। बुढ़िया ठेल भाई जाई है, बियान का करबे रे? मारा मैं से। अरे बतिया का की तू तो, तोहार आदत हम कहत है पुरानी। कूद परत है, हाँ, हाँ। उनके चालबाजी तू न जानबे, बुढ़िया ठेल दे दे है, 1 किलो दूध दूह ले, पी ले। 3 किलो दूध दे, 3 किलो, तू का जानती है, बात करती है। दूध वो खाई मिले माई। अरे हे भैया, अरे गदेला, ए खाए पे। मेरे माई को बिगड़त नहीं है। अरे देखा तो है, खाए पी से। शौकीन है। हमर माई बिगड़ गई। दूध माठा क शौकीन है। पेटवा देखा। जवन हमरे पसंद है, अच्छा, वो चीज ले, सुना। आ तू बीच नहीं, ना। अरे जिन मारा, गदेला जिन मारा, गदेला जिन। सुना, हे भैया, एक काम करा, बात छोड़ा, इनका सब एक बात जिन उ करा, ये सब देखा परेशान है, केहू बे होई गे, काट निकल गे, चला उ भैंस हाँक लाई, इनका हम 6 महीने में दूसर भैंस दे देबे। चला, ही लगते, चला। चला भैया। 6 महीना के उधारे हम ले। पैसा का बिया, 6 महीना हम तुरंत भैंस देब, तुरंत देब, भैंस हाँ, तो काम करा ना, 6 महीना बादे लावा जाए इनके भैंसिया। हाँ, तो काहे का हम तब तालुक हम खियाई, के खवाए? ओकर खोराकी लियावत है बे। 6 महीने, 6 महीने कैसे तू कहता? हाँ। फालतू दिमाग, तू आपन गाय धंधा करता, हमरे भैंसी के धंधा में हमार ग्राहक जिन खराब क्या? तोका बताइ देत है। अरे राजी ना है, तुरंत इनका चाहे तो तुरंत उहे 6 महीना। हाँ, 2 दिन, 4 दिन में हेर के हमरे खूंटा बांध दे, आपन लियो। अच्छा महीना हम चली फिर ओकर अच्छा, ये बतावा, रुक जा, रुक जा, तोका हम 30,000 के दे। काहे भागत यहाँ? काहे भागत यहाँ? काकी माई यहू तो फुसलावा जिन, फुसलावा जिन ढेर के। अरे यार भैया, शांति रहबे यार। दलाल के हाथे दलाली हमसे न लागे। अच्छा, एक बात हमार सुन लेबू? हाँ। बतिया सुनबू हमार? सुनावा जवन सुनावा। चला, तू ही लगते ले आओ। हम कहत है कि तोहका अबे तू भैंसिया रखे रहा, नाहीं काबू के उठा ले गेन, वो देहन। अबे तू करा, हमका जैसे भैंस मिले बियान, हे सीजन I गया है भैंसी के, और तोहका हम जौन ते बढ़िया बियान भैंस, 3 लीटर टाइम के दूध, तोरे हियाँ बांध जाब, तू हमका 10,000 रुपया दे दू, 40,000। ओ दादा रे, बेईमान की। दलाल है, हाँ, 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 तू। ये और दे दिया। हैं? हाँ, उ तो लागे है, ए, ये। लागे, आवा दे। आवा दे, हम दलाल है, हाँ, पूरा है। 30,000 एक काम करा, रुपया। चला, खोल लाओ का, चला। सुना पहले, सुना। चला। भागा। नहीं, पैसा एक न दे, एक पैसा न दे। 30,000 में तू ना पाउबू, दूहत भैंस दूह लेबू, जा। जा, अकरा जिन हमका। हाँ, ले, अब हमरे गुस्सा लागत है। हमरे गुस्सा लागत है। हाँ। हमार रुपया दे दे, न तो है भैंस रुपया चाहे। इनका दे 20,000, बात खत्म कर। अच्छा, 10,000 तोहका दे दे। 10,000 के दे, ले लेता है। हाँ? आय, कोरावत ना है, का हम तोहरे भैंसी खवाए 6 महीना जोड़ दवा ओकर। के चारा पानी। भैंस यार। हाँ। जब रही तब रही, बेच दिन तो हाँ होई गे। हाँ। ए, अब खरीदब तब हमार होए, ठीक? बापा पूतो ये 6 महीना कहाँ रहे? 6 महीना कहाँ रहे तू? हाँ। कहाँ रहू 6 महीना? अरे, जब बच्चे कर रहे, इंतजार करते, बच्चे नहीं करते, का करी? 6 महीना कहाँ रहे? हम तो सोचत है कि बच्चा करे, बच्चा करे। जब पतोह हमार चेक करा ले, खाली निसर गए, तो हमारे सब के चकचोहट ले। सबसे बड़ी दिक्कत इनके सब जाए दे भाई, जाए दे, जाए दे। मारे ला रुपया हमार दे जल्दी। सबसे बड़ी दिक्कत इनके सबके अंदर का बा जानता है? ये सब सोचत हैं बहुत। सोचत हैं? एहमू ए, अउबू। दुआरे आए एहमू अउबू। चढ़ी बैठा अरे अउबू एहमू। माई चल के बा खोले, आज चलबे खोले। इतना ऑप्शन दीन जाता है, कौन का सबके ना पसंद आत, का करी हम? सुन ले माई का कहता है। ना ठीक है। केहू 10 मांगत है, केहू 20 मांगत है। देख ले। इनके पतोह उस बात की, ये वो समझदार ही हैं, समझा? हाँ। चला, ई लगते, चला। चला, अब, जा, जा, पतोह से बात कर। हाँ, भैया, के होत ना। हाँ, मलकिन। का बा? कैसे, का बात भाई, भाई भैंस कैसे? का बात बा, खरीद के ले आई, देखत बा, ठाठ निकल के भैंस के लेकिन एक बात बता दी मलकिन, हाँ। तोहरे बूढ़ा जौन यहाँ ना, वो कौनो बात माने के तैयारी ना है ना। हम उनका जो कहे कि देखा, काकी, तोहरे खिए से हमार बहुत दिन से आना जाना, लेन देन रहत गाय गोरू के, हाँ। त हम कहे कि ठीक है, उ भैंसिया हम लाए लेबे, तू रुक जा 6 महीना, हमका ये का कहते हैं, तोका बियान भैंस दे देबे। हाँ? 10,000 रुपये जौन आटे, और हमका दे दू। हो, वो तो एकदम बाबू। हाँ? चाची प्रणाम। कोरावत तो बा हमका लागे। कोरावत ना है ना, खवाए पिए देखता है, हम उहे जान कोरावत। चेक कराए हैं। बाबू, तू चेक करा। देख ले, आप जाइए। रुक जा, हम देख लेते हैं। देख लिया। हाँ? ए, का आवाज चेक करता हुआ यार, तू सब जाइके? माई यमुना। अरे यार, ये भैंसिया हम चेक करता ही, और का चेक करता? कोरावत तो बा। नहीं यार, खाली है। हाँ। बताओ भाई, तो। खाली है, जौन का देखा, मलकिन झूठ ना बोलेगा। अब हम आहू, अब हमरे घरे के तो पंडिया होए ना। अरे, वो तो सही है, हम जान रहे खरीद के तू लावत। भाई, हम खरीद के आ रहे हैं, ला रहे, वह जौन ते बूढ़ा तोहरे गई, हाँ, हम कहे काकी ले ल्या, हाँ। 3 महीना गाभिन है। अब मान ले उसट निकल गए, बूढ़ा तोहरे जौन ते एकदम मारी अगिया बैताल होई गई। अरे भाई, वो खरीद के लाए रहे, गए रहे, देखा ना। ठीक है, तोका जौन बतिया हम बताए हैं, हम तोका उतना कह के देबे, तोका हम 6 महीने से तू खियावा, 6 महीने में हम तोका दूसर भैंस लाइ देबे। हाँ, व्यापारी भाई, ढट ला एकदम। का ढट लीन, का ढट लीन? अरे यार, तू तो बिना मतलब क बोलत है। हाँ, ये देखत देखत 9 महीना बीत गया। राजी होइ जाउ, 6 महीना चला कोयर खरीदा, खियावा, और व्यापारी हन दलाल, तोहका मोड़ लेहन तो तू जा, वही व्यापारी के तोहू चली जाउ। हाँ, हमहू चली जाब व्यापारी के। चली जाउ। कहाँ कहाँ वो देब भाई सब तो। जा, हम नहीं जानी कुछ। जा। अब ना जानता तो कहूँ करौती यहाँ लई गए का? 10,000 रुपया और दे, 6 महीना अब खियावे। तो लगेन भैंस ना देता हम, 10,000 लेंगे तो। तो 6 महीना खियौबू तब देइहैं। हम कहत हई तोहका करे के है कि हमका अब जा, तोहका करे के है तो तू वैसे दे दे। रुक जा, जब हम कहत हई कि मालकिन मानत नहीं, तू काहे ना तू जा बैठा, हम कहत हई, जा, हम कह हाँ, तू सेठ में दे दे। हाँ, सेठ में। लेकिन हमारे लगे आऊ जिन कि कोई ना नहीं, नहीं, कि हम सेठ में दे देब अपन सब। हाँ, तो देख माता जी। आ बाप पूत मोड़ लेहन इनका। माता जी। हाँ। सठिया गए हैं आप तो एकदम। रुपया दे यही। अरे, तो हम सेठ तब रुपया ना दे। हाँ, भैंस दे है ठाठ। इतना नहीं नंगावा। यह भैंसिया कोरावे लागे ना, 60,000 के धन है, 60-70 हजार का। तब आई तो करती नहीं है ना। अरे भैया, ओकरे पेट दो बैठा, हाँ, चलो तू बैठा, हम बताओ दे, चलो। चाची पढ़ी लिखी हमका लागत यहाँ। ए समझदार यहाँ अम्मी तो है। हाँ, ले, मूड़ा। मूड़ा तो ना मूड़ा, ना, मूड़ ले तू, मूड़ा, हम हो गया चलते हैं, ए, मूड़ा। हियाँ आवा, ए छोटू। नहीं, मूड़ा। ज्यादा तू सब कचर कचर करत है। छोटू। हाँ, तो बताओ। छोटू नहीं है, छोटू पगला गया है एकदम से। मलकिन, जो तुमको कह दीन, इतना विश्वास माना है, हम हमेशा का। अरे, वो तो हम जानत हई, तोहन के लेबो कोई था, अपन से तोहन के देबो कोई, दूसरे के देबो ना करे। तो फिर? वो तो सब जानकारी है, ये बा। चलो ठीक है, परेशान न हो, दूधे का अगर दिक्कत हो, तू हमरे हियाँ से ला लेव का, कितनी दूर है हमार घर? अरे, 1 किलोमीटर नहीं ना। हम लोग को पैसा ना पड़ेगा। अरे, 40 रुपया तो कौन बहुत महंगा? 40 रुपया का इहाँ फ्री का आवत है? अरे, दिन में मेहनत करे हम तो मिलत कतौ। 60-70 रुपये, 65 रुपये लीटर दूध है। चलो ठीक है, तो भैंस में जल्दी कर दे भैंसिया का। चला जल्दी। चला। चला जल्दी। प्रणाम। खुश रहा। बाबू, सेट कइ देहा एकदम। पागल भा, धंधा एस कीन जात है। जब सबका लौटवाइन लाग्या, सबका करे लागे, तो इस तरह ना होत। हियाँ गाय के लेरुआ भैंसी में, भैंसी के लेरुआ गाय में लगाइ के बेच दीन जात गोरू। समझा? सिखा दे। बहुत खिलार हा, मान गए। खिलार का? चंडीगढ़ में पहुँच जाई थे, व्यापारी दंग होइ जात हन कि आइ गे बा अभी, ई अब आइ गे बा। मोड़ ले अब। मोड़ के मतलब खड़ा ना होते, नुआ लेत रहा, सौदा ना ले देब ना। सटिन न पइहे का? सटिन का मतलब आ, तू 20,000 चढ़ाया है, गए तुरंत ठोक दिन 25,000। और का ले के है, बाद में लेब 18 का। चढ़ा दे बस। हुआ इहे जे तब उ तो उ सोचे कि नहीं भाई, 25 कहे बाटन, 25 से कम न देब। चला समझा, सिखा एका।